अपने समाज मा कुछ जने अस होथे कि जौन आपके गांव, घर, मोहल्ला मा या आसपास देवी देवता के स्थान होत है या मंदिर होत है, हुआं वह कब्भौ ना आए जाते। कहे के मतलब घरा के देवतवे लल्लाए, बहरवा के पूजा मांगे। दूर दूर के तीर्थ स्थल पर रोज जइहें, घूमे जइहें और पूरे परिवार के लइके जइहें, दर्शन करिहें, प्रसाद चढ़इहें, मनौती मनिहें, सब कुछ करिहें। लेकिन वह आसपास के मंदिर मा या देवस्थान पर ना जाते, ना पूजा करते, ना चढ़ावा चढ़ौते, ना परिवार का देखौते। और केहू जात है तो रिसियात है कि का हुआं जात है, चले को तो चला हुआं चली। तो हम आपका बताए देई, वह भगवान के भक्त ना हैं, वह टूरिस्ट हैं।